हे दुल्हन। का है बाबा? और का हाल बा? ठीक है। दुल्हन, एक बात बताई? बतावा। जब से तोहका देखे ही ना, हमार जीव लागत नहीं ना। अच्छा। हाँ। जैसे तोहरे ऊपर भूत सवार रहा, हाँ, वैसे हमरे ऊपर एकदम तू सवार या। का बाबा ऐसे बोलत है? दुल्हन, सही बतावत है। ऐसे तू भूते के खेले के बहाना बनाए रहा, हमार तोहार मुलाकात होत रही। हाँ? अच्छा। ठीक है। यार, मेहररुआ हमार गई कहाँ? गौना क मनइयन कहा दिन हो मेहररुआ ओझवा से बतियात है। हाँ? कब्बे से निकली हुआ है, गई कहाँ बा? अरे बाप रे, वह ऊपर एक बहाना कइ के आई बा, ओझवा सार बैठा बा। चल रही, आज इनका हम कायदे से चार ठा बांध के। जानू दुल्हन, जब से तोहका देखे हमार जीव लागत नहीं। बाबा। हाँ। मैं सुने हैं कि ओझा बहुत छिनरा होते हैं। छिनरा नहीं होते हैं, बदमेहरा होते हैं, बदमेहरा होते हैं। ये आज बतिया क्या? हाँ?